खाए ना रे, चाहे जौन होइ जाए, हम कहित है, तोर बाप आहेन, बियाहे मा एतना रुपया लगाएन है, ठीक है, खाइस ना जब तक कुछ मिल ना जाए, जब तक घरइया हियाँ बैठे ना, कुछ दिए ना। खाइ लियो भइया, आपन जौन है, जौन तुम्हारे किस्मत में होई मिली, खात जाओ, खात जाओ समधी जी, खात जाओ। खाइ लियो समधी जी, खाइ लियो। गरीब गुरबा मनई बिचारे दिए का, बियाहे निपटाई दिहिन कलुइया का, बड़ी जौन है कि आफत से। खाइ लिया जाओ, बरात वरात निपटाई दिहिन, कौनी तना बिटिया विदा कराओ। हरी त जैसे सुनती नहीं, जैसे सब बहिरी। खाइस ना गंगारामवा, चाहे जतना कहाई। देखे मंझिलई जिज्जी, बुढ़ौनई बुढ़ौनई सिखावत है दुलहुना कइहाँ। अरे का पता गारी वारी सुनवार रहत है, जतने बियाहे शादी में यहाँ रहत तब वो सोचा करत कि जब तक गारी वारी ना सुनावे एक आधे ठई, जब तक का खाई सूखे सन्नानिया। अरे बड़कई जिज्जी, एक ठई सुनाई दियो समधी हुनका, तब खाए बिचारे सुनवैया है। सुनाई दे रे, सुनाई दे मोटकी पतोहिया, का पता गारी वारी सुनाई खातिर ना खात हुए, सुनाई दे, तब खाए लगिहैं। अच्छा ठीक काकी, कहतू तो सुनाए दईत है। बहुत बहुत शादी बियाहन में यहाँ जानी बूझ के नहीं खाती खाए खातिर, जब तक गारी उनका ना मिल जाए। ओ कोई ले गया, कोई ले गया पतरी गरम पूड़ी, कोई ले गया, कोई ले गया, कोई ले गया पतरी गरम पूड़ी, कोई ले गया। दुल्हे के बहिनी के नेवता देहली, अइबो कैली, खिअइबो कैली, चारि चारि पूड़ी चोरइबो कैली। कुत्ता जानी हम डंडा उठैली, जोर से वो चिल्लइबो कैली। कोई ले गया, कोई ले गया पूड़ी गरम पतरी, कोई ले गया, कोई ले गया पतरी गरम पूड़ी, कोई ले गया। अरे बड़कई जिज्जी, जैसे बुढ़ौना गुस्साए गवा। चाहे जेतना गरियावे, खाइस ना रे, खाइस ना गंगारामवा। अरे रे मोटकी पतोहिया, ई तब खाता ही नहीं ना। गरियउबा भई तब बहिना, अरे गारी वारी सुन लिहिन, अब तक खाई लिए का चाही। अरे खाई लिए समधी जी, खाई लिए दुल्हा रामा, खाई लिए नंदोई जी, खाई लिए सारे बराती, दुलहिन विदा कराओ। खाई लिया समधी जी, खाई लिया, खाई लिया दामाद जी, खाई लिया। अब तक गारी वारी सुनाई दीनी गई, खाई लिया। समधी कहाँ गए? समधी जी का बुलाओ पहिले, जौन जौन करार करिन ना है, पहिले निखार के धरे हैं, तब खाबे। ई कही बड़कई जिज्जी, हम तो जानी कि खाली गारी सुने खातिर नहीं खाती, ई तो मांग जांच खातिर नहीं खाते बड़कई जिज्जी। हाँ रे, ई तो बड़े लालची निकरे सारी। हम तो सोची कि जाना जौन है गरियावे खातिर, गारी वारी सुने खातिर ना खात होइहैं, चला एक आधी सुनाई दई, अपन खाई पी लिया है। अरे भइया, हमरे लगे अब कुछ नहीं ना, जौन रहा कुछ दई दीनी गवा, अब का बचा हमरे लगे? समधी जी से का बात करी हो? मीरा मालकिन हमका बनाए हैं, आ जौन बियाहे में यहाँ अपन दान दहेज दिए कर है, दई दीनी गा समधी जी। खाई लिया भइया, खाई लिया समधी नंदोई जी, खाई लिया, ज्यादा परेशान हमरी काकी का ना करव। ऐसन बिचारी गरीब गुरबा मनई, कहा बियाह निपटाई दीस, लड़की हमार कतनी गुड़ी संस्कारी, पढ़ी लिखी, कौनो कमी नहीं ना हमार लड़की मइहाँ, हमार बिटिया मइहाँ। तुम्हार घर दुआर संवारी दई जाई तौ, यक्को कमी ना पई हमार बिटिया के अंदर। खाई लियो, धने दौलत से कुछ नहीं होते समधी। हम तो जानी खाली गारी सुने खातिन बैठी नहीं खात ह। खाई लिया जाब। नहीं, नहीं, ऐसे ना खाना खावा जाई। कहाँ गए? समधी जी का बुलाओ पहिले। समधी जी का बुलाओ, जौन जौन करार करिन ना, कहिन ना बुलेट दियाबे। दिया बुलेट लइके खड़ियावा आए, तब्बे खाना खावा जाई। अरे दुल्हा भइया के मुँह मा जैसे दहियो जमिगा का दहियो। अरे दुल्हा भइया, तुम का कहत हो? तुम्हारे बप्पा तो इबिद कहत है, तुम का कहत हो? ई का बोली हैं गंगाराम? मीरा मालिक हम हन, बियाहे में सारा खर्चा खराबा हम लगाएन है, इनका बोले कौनो हक नहीं दिहेन अबे। जौन पुरखा मालिक हमसे बात कराए अबे, जैका बात करे खुआए। बुलाओ समधी जी का। का करी रे मोटकी पतोहिया, अब कहाँ से लाई? अब बुलेट उलेट कहाँ को कहि दीना का जानी, हमका तो पता ही नहीं ना। आ जौन रहा अपन लाख 2 लाख रुपया हम फूंकी तापे ना, अब नहीं बचा हमरे लगे एक्को कौड़ी, कहाँ से दई बुलेट? अरे तुम काकी टेंशन ना लियो टेंशन, आजकल हर चीज का उपाय है। खाई लिया जा समधी भइया, और खाई लिया, अब हमरे लगे कुछ नहीं, जौन रहा सब लगाई दीन बियाहे में। हरिया काका, खाना खाई दियो गंगारामो कइहाँ, हमहू सबका पंचन का खाई दियो, का जिदे पकड़ के बैठी गयो? आ जब कहती हैं, कहती तो मैं समधिनी कि नहीं ने को फूटी कौड़ी अब नहीं बची, खा जाओ, कौनो हुआँ दिन धरा ना रह जाई काका। देखो बप्पा, खाना खाई दियो, लालच करब ठीक नहीं होत है, समझ गए बप्पा? अब खाना खाई दियो हमका पंचन कइहाँ, बुलेट उलट कमाए कमाए ले लीन जाई, जब इनके पास नहीं न हैसियत, तो जबरदस्ती काहे बिकवावत कहू कइहाँ, ई गलत बात है। नंदोई जी तो समझदार लागत है, लेकिन समधी जी समझदार नहीं लागत है। अरे हम का करी, हमारे बप्पा बहुत जिद करे हैं, कहते खाना ना खाए जल्दी हम ना कही। बड़कई जिज्जी, एक ठे ऐसा सुनाओ, ऐसा सुनाओ कि समधी खूब मिर्ची लागे, फटाफट खाना खाए के उठी जाए। जौन सुनावे को जौन सुना तुमका पंचन कइहाँ। समधी जी का जल्दी ना बुलइहा, जल्दी बुलट न दिया है, बुलट के हमार उनके करार रहा, तौधी खाना ना खाबे चाहे बारात लौटी जाए। अब तो बड़कई जिज्जी सुनवइन का चाही तुमका। अरे भैया खाए लिए समधी, काहे लिए देखा तुम्हार बेटवा राजी, सबका अपन बारात विदा कराओ राजीनामा से। काकी तुमका ज्यादा हाथ पैर जोड़े के जरूरत नहीं ना, हम पंचन के रहत भाई, हम पंचे जब तक हैं तुमका टेंशन लिए के जरूरत ही नहीं ना। हो चंदा छिप जा, चंदा छिप जा, राती बदरिया मा चंदा छिप जा, चंदा छिप जा, राती बदरिया मा चंदा छिप जा। समधी के बहिनी के 70 हैं यार, 75 हैं यार, कहाँ यक्कौ नहीं, 10 आगे हैं यार, 10 पीछे हैं यार, 10 लकड़ी बिनावे बगीवा में यार, 10 बिस्तर लगावे कोठरिया में यार, 10 तकिया लगावे मुड़रिया में यार, 10 लाइट देखावे गोड़रिया में यार, चंदा छिप जा, चंदा छिप जा, राती बदरिया में चंदा छिप जा। सुनाई ली तो जितना गारी सुनावे के होए, लेकिन हम माने वाले नहीं है ना। हमहू जौन बात कह दी ना, जौन करार है तो दिए के पड़ी। अरे बापा मान जाओ, नहीं बहन पता नहीं काव काव सुनावे ई पंचे, शर्म आवे के चाही तुमका। दुल्हे के अम्मा के 70 हैं यार, 75 हैं यार, कहाँ यक्कौ नहीं, 10 आगे हैं यार, 10 पीछे हैं यार, 10 लकड़ी बिनावे बगीवा में यार, 10 बिस्तर लगावे कोठरिया में यार, 10 तकिया लगावे मुड़रिया में यार, 10 लाइट देखावे गोड़रिया में यार, चंदा छिप जा, चंदा छिप जा, राती बदरिया में चंदा छिप जा। अरे यार गंगाराम, अब तो खाना खाई लियो, खाना खाई लियो, नहीं अब पता नहीं का का सुनावे तो तुम्हारी अम्मा का, बप्पा का, बुआ का गरियाई नहीं, अब पता नहीं का का गरियावे लागे। खाई लिया जाओ सब जने। देख रे समोखनवा, तोरे ज्यादा भूख लागी हुए तो जा हियाँ से उठ के बाहर जा, समोसा मोसा जलेबी जौन खाए के खाई लिया जाए, लेकिन हियाँ खाना नहीं खाए का। तो इका जाना था, अब खाना खा लिया तो कुछ ना मिली, खाना ना खाबे तो कम से कम जो मिले खोई मिली जाई। कई जिज्जी कैसा बेशरम मनई है, देखो कैसा बुढ़वा, देखो कत्ता बेशरम, अतना गरियावे पहिए के कौना नाका लिहा, शरम नहीं। एक मनई हुए तो शरम के माने मरी जाए। हाँ, वह छोटकी सही कहती, मने अपनी बात पर टिका है तो टिका। अरे खाए लियो समधी जी, खाए लियो, अब जौन किस्मत में रहा जौन मिला। जब तक समधी का ना बोलाई हो, समधी आवे, समधी जौन मांग जांच करे रहे, जौन करार दिए आए, तब खाब। लागत ही ऐसे ना मनिहे, दूसर तरीका अपनावे के पड़ी हमका। ले आ, छोटकी, एक मोबाइल ला अपन निखार रही, 100 नंबर का फोन करा, पुलिस आवे। पुलिस आवे तो दहेज प्रथा लगाई तो इनके बुढ़ऊ के समझ में आई जाए, सब अक्किल आई जाए, अक्किल ठिकाने पा जावे। अरे बप्पा खाई लियो ना, अबहिन सही में पुलिस उलिस बुलाए लिया है, त अबहिन पकड़ पकड़ पुलिस थाने में बंद करी जाए। अबहिन बियाह बियाह हियाँ होई जाई सब, नहीं खाई लिया जा चुप्पे। दहेज प्रथा आजकल बहुत पुलिस सुनत है। हाँ गंगाराम भैया, खाई लिया जाओ, नहीं पुलिस बोलाई लिहिन जाओ, तो आफती नहीं है। तुम अबहिन घर में जाओ ना है, दुल्हन का लई जाए के बजाई जेले में बंद होई जाई हो जाए। खाई लियो काका, तुमहू खाई लियो, समझावा जात है, नहीं चार चार डंडा परिहा थाने में, सब बियाह निकल आई, सब दहेज निकल आई। तुम आ जौन बुलेट का जौन रंगबाजी चढ़ी है, बुलेट चलइहैं बुढ़ऊ दादा, बुलेट। देही में झांस नहीं, चलइहैं बुलेट। ला रे, ला रे छोटकी, ला फोन निकाल ले, ले, ऐसे ना मनिहे, ला फोन करी पहले। अरे अभी देखो, सहीन में फोन निकाल लीन, करे जाती ही काका। अब करे के पहले पहले मान जाओ, नहीं लगा देन 100 नंबर का तो 100 नंबर फाटी पड़ी आया वही नहीं। अरे नहीं नहीं, फोन ना लगाओ, फोन ना लगाओ, देखो अच्छा खाई था खाना, फोन ना लगाओ। अक्किली तो आई गए, बड़ी जल्दी अक्किली आई गए। रखी देवा छोटकी फोन, फोन ना लगाई से रे छोटकी। अक्किली आई गए समधी जी का, बड़ी जल्दी समधी जी के अक्किली आई गए। अब्बे ना बोलती तो बहिने 100 नंबर का बोलाए लेता बहिने। तो बहिनी देखा बहिनी भैया बाबू लोग, आजकल के जौन दहेज का लालची हैं, उनका यही बीत के धमकी दिए चाहिए बहिनी हमारी, तब्बे वे मानत ही। आ जब सीधे मुँहे उनसे बात करो ना बहिनी, तब वे माने का नाम का नहीं रहती। उनका दिए रहो, दिए रहो, महतारी बाप चाहे जहाँ से मर जर के कर्जा काढ़ के करे बियाह, जइके बहिनी पाँच पाँच छह छह ठे बिटिया हुआ तो मरिन जाए, बुलेट दियाता दियाता। अब बुलेट जनतू बहिनी कतनी महंगी आवत है, लाख लाख 2-2 लाख के तो आजकल दुपहिया के गाड़ी अउती, बुलेट ही अउती है। अभी जैसे हींग आए कौनी हींग मांगा थी, बुलेट दई दियो। हाँ बहिनी, मई काकी बड़ी गरीबिनी कहो कौनी तना निपटाए रही अपनी बिटिया का बियाह। अभी यहाँ आए बुलेट दिया, बुलेट। तो जहिके जहिके घर में बियाह शादी हुए, मांग जांच जब करे खिचड़ी के खवही पइहा, तो यही बीत के धमकी दिए तो शुद्ध पड़ जा। हाँ, यही बीत के मनइन का बहिनी हमार हाड़े सुलग जात है, जब मांग जांच करी। हमार बिटिया कतनी गुनाहगरी कोइली बढ़िया अच्छे से पढ़ाई लिखाई करे, सब कुछ घर दुआर का काम कइ लिए, खेती पाती काम कइ लिए, वही के कौनो गिनती नहीं ना। बिटिया गुनाहगरी कराओ, पढ़ाओ लिखाओ, वही के मतलब है कौनो नहीं। जिंदगी भर वही का सिखाओ, रोटी बनाओ, खाना दाना सब कुछ करब, वैसे कौनो मतलब नहीं। मतलब जब तक दान दहेज न दिया हो, जब तक वही का कौनो मान नहीं बिटिया कइहाँ। अरे नाही बहन जी, मानि गएन, मानि गएन बहन जी, खाना खात जाओ भाई, हाली हाली सब जने। अरे बड़कई जिज्जी, खाई लीन हो, बड़ी जल्दी चुकी गा खाना। चलो समधिनी, बिटिया विदा करावत जाओ, दुलहिन विदा कराओ, ब्यार होए लागी।